पे पतली गली से निकल ला, नहीं तो जान ला कि जौन लेहे आ, यो धइ लेब, एको रुपया न देब, और चुप्पे जा, चला हियाँ से हट जा, हट जा कहत ही, चला जा कहत ही, चला जा, हाँ, चला जा। जौने गाँव में यार चला है कि बोहनी सोहनी के तो बाते जाए तो लैले हैं सामानवा, मरबो भैन। तोड़ ताड़ डाइन साइकिलियो हमार लगत है। क्या तही अब, जब ये तो हाथ हमका रहा लिखा लगत है। घामो होइ गया है यार, दुकानी साला बिकाइन के रहने को सामान, अब पैसा फंसा है। अब एका बिना गाँव गाँव बेचे ही बिकाए उकाए नहीं। ए बरे की दुकान होइ गई ढेर, और मनई खत्म नहीं। क्या साला दुपहरिया होइ गई। गाँव देखात बा ही आगे चल रही, देखी देख के ठीक है। अरे होलिया में उड़े रे गुलाल। कहो, कहाँ जाता है? जात नहीं, यही यार, बेचत ही सामान भाई। का का बेचत है? अरे ये होली वाला सामान है, और का? होली वाला सामान? हाँ। का का ले आया यार? अरे ये रंग है, अबीर है, पिचकारी है, टोपी। का भाव है? अरे का लेबे, पहले ई बतउबे कि भाव पूछत है? बतउबा तब त लेब। अरे तो यार कौन सामान चाहिए उहे बतउबे, वही तो। अरे ढेर सामान है यार भाई। अरे ढेर सामान थइये है का, एक सामान लेके आई बेचे? ये कितने देता? अरे यार, मसिया। कैसे ना पकड़ा ना, टूट जी। मसिया कितने देता? कौन मांस? हम अरे चिकवा तोका दिखा देगा। चिकवा नहीं, बतावा अबीरिया कैसे देता है? हाँ, तो तेरा बतावा अबीर का था मांस। हाँ, बताओ कितना क्या है? कौन वाली लेवे अबीर के? ये काल देखा था एक और कौड मेर के यार एमन। अरे यार, सहूर है लेवे एक तनको सामान कि नहीं? ओ, हमसे हमका पूछा था कौन लेवे तो कहा था कौड मेर ही है। करिया ही देता है ना। हाँ, तो ये कहती आवा ना करिए, के कहती अगवा दी, धरी ये कहती है, मांगत वो कहती है। यार, एमन अरे यार, ओका सही से पकड़ा। कान कैसे बांधे यार, आंखें में लग जाती है। छुआ ना यार, उसे खाली कौन चाहिए तोका कितना चाहिए बताओ पहले। हमका एक पौवा दे दे। एक पौवा चाहिए? हाँ। एक पाव 50 रुपये के है वाली। 50 के तीना वहाँ है, एक पाव चाहे जोन ले ले। हाँ। का यार, हमार छुआ था टूट गया, छोड़ा होगा। बस देखा था यार। का देखा था? न लेके न देख, देखा था, देखा था। देखा था यार। अरे यार, जो लेक होए तब देखबे, जो ना लेक होए तो का देखबे? अरे सही से बताई, हमका लेंगे नहीं है। शाबाश बेटा। तब कथा बरे हमारा सामान खराब करावता है। आओ चली जाओ, पूछा थे भाव था यार, आओ चला। न लेके न देख, समय फालतू खराब करत हैं, उजरी कही के हैं। कहाँ कहाँ सारे चूतिया आई जात। ससुरिया तो दुनिया पे चढ़ाई है, ठाई बिना उतरे साइकिल न चढ़े। थकाई लाग गया, ऐसा साइकिल चलाओ, चलाओ, दे चढ़ाई तो ऐसा थकाई लाग गया। गिरा है ना बुजरी, नहीं तो सब नाशे हुई है। चलो भाई, आ गया होली पे घर घर बेचने रंग अबीर पिचकारी। आ ले आ भैया। अरे यार, पिचकारी उचकारी, टोपी, रंग, अबीर, कहती सब कुछ है। हम जिन हेरा यार, इतना का इतना हेरता? अरे तू यार, तोरे घरे में कोई बड़वार नहीं का? बड़वार है तो। तो यार, उनका बुलावा ना भाई, तू का ले ले बे, ना बिना जाने समझे। काका। आवा हो, लेके आया है बेचे। का भैया? हाँ? कौन बिरादर है यार तू? हम? हाँ। उर्मी है। बच गए। काहे का? अरे टोपिया लगाए रहे, हम जाने गलत जगह आई गए। टोपिया, टोपिया थोलिया वाली है यार, ये तो का लिखा है, देखात ना आया है। यार नहीं लिखा ना, इस तो गड़बड़ाई गया, हम यार जानत रहे कि ठीक है। अहो, का बा यार, तू लइके आ गया है हियाँ, त्योहार खोपड़ी पा है, डालडा, पूड़ी, कचौड़ी खरीद, अभी सब की यार गदेला रोआवे आ गया है। अरे यार भैया, ई होलिन वाला आटा ले आए सामान। वो इतना फालतू सामान नहीं लाई, होली के यार रंग है, टोपी है, पिचकारी, सब कुछ सामान है बढ़िया। हम कहे तोका जाए के ना होए खरीदे बाजार उजार, हम लाए घरे में पहुँचाए देते ही वही भाव में। हाँ यार, काम तो बड़ा बढ़िया किहा भैया, नहीं तो बाजारे जाए के परत ले भाई, चला आया। ई बतावा सब का भाव है भैया? यह है 200 रुपया पउआ जौन उठाया। ई वाली? हाँ। ई वाली का भाव है? ई वाली 300 में। ई वाली? ई वाली यह है 150। ई डिबिया रंग के का भाव है? देख के ई रंग ओरिजिनल आटे। ई 750 रुपया के है एक डब्बा। छूटे ना ना? छूट जे हो। छूट जे? जब छोड़उबे तो छूट जे। अच्छा। ना छोड़उबे तो 2-4 महीना बाद अपने छूट जे। ई कहा यार भैया बताई, बहुत महंग बा ये अभी रंग, लेकिन ऐसा करा, अब घरे में गदेला है यार, ढेर एक दर्जन और दे दिया 100-100 ग्राम, सब तीनों मिलाई के एक डिब्बी रंग दे दिया, एक का दे दिया। एक काम करा ना। हाँ। तो एक झिल्ली एक कम के ले लेना, कुछ कम लगा लेबे यार, ऐसे नहीं जौन कह दे घरे, कुछ कम कह दे भाई। हाँ यार भैया, ऐसे कहले कि एक झिल्ली एक कलर दे दिया, एक ठीक काहे सब ली, और रंगना दे दिया एक डिब्बी, और एक झिल्ली एक दे दिया। हाँ, तो एक पौआ के है, दे दी एक ठे। हाँ, दे दिया, लेकिन भौना कुछ कायदे से लगा लिया। भौना एकदम बढ़िया लगा देबे। हाँ यार, कम हम एका कलरवा, ओ का कहत है नबिरिया। हाँ। दुइनो तोका हम दे देब 10 ही रुपया। खत्म। अरे यार, तोहरी खान दुकानदार भगवान बनाए रहा, जियत रहा। भैया, बहुत नीक मनई है तू। ठीक है, इतना कम पैसा में दे देता है। ठीक है भैया, फिर 10 दे दी तो। हाँ, ई 10 रुपया की सामान है, वो गदेलन के पिचकारी उचकारी, टोपी ओपी ले है, ले ला। हाँ यार काका, ये बंदूकिया ले ले भाई। अहो यार, ई बतावा यार दुकानदार भैया, अरे हमारे जमाना में बांसे के पिचकारी चलत रही यार, बंदूक उंदूक लेके आए हा? अरे ई बंदूक ना बा, पिचकारी या, खाली बंदूक खान बनी है बस। काका यार, ये ले लेते सही रहत। अबे गन मशीन हमहिन के मरबे का रे? अरे ई गन मशीन, उ एमा गोली थोड़ भरी है, ई तो रंग निकाल, पिचकारी खाली ऐसे भर एमा ऐसे जा। नहीं यार दुकानदार, एका हम ना खरीदब यार। एक एक लौंडी के कौन भरोसा, कौन दिन गुस्सा ही है, हमहिन के मार देंगे यार। अरे यार भैया, हम ही कहत ही, एमा गोली वोली नहीं लागत, एमा खाली पानी भर के रंग मिलाए के भर के खेला जात बस। काहे चूतिया न बनावा, हम ना खरीदबे सारे, हमार नाती पोता हमहिन के मार देंगे। हम ना एका लेब इनका सारन का। चला ठीक है, एका जिन ले, ये एका ले ले, एका ले ले। नहीं तो तू बंगाली वाला उ सपेरा बना देबा, सब गदेलवा सपेरा बन के कि जंगल में सांप हेरी है, नागमणि हेरत रही है, कोनो काम नहीं करी है घरे। यह ना खरीदब यार, तू आया है यार, गदेलन से मरवा देबा या तो सपेरा बना देबा, तुम्हारा घर बर्बाद करे आया है। अच्छा, एक टोपी ले ले फिर। हाँ, ई बात तो सही कहा, टोपी बाहर वाली टोपी। हाँ, टोपी। नहीं तो एका ले ले। नहीं, हाँ, और सामान ले। एका ले ले। हाँ, ई सब तो ले ले। ई सब तो एका ले ले। ले लौंडे, तई लगा देखी तो लागत है कि नहीं। हाँ, तबे खरीदब, लगाओ। तई को हमू मुँह कर, फोटो खींची जाए। हमू कर लगा, देख तो लौंडे। तो ई बतावा यार दुकानदार भैया। हाँ भैया। कि यार समनवा कहाँ से लाया है का? हम तो यार हमरे किठौर में कबो देखाबे नहीं करते यार, पहली बार देखा था, कहाँ ले आया है? कौने दुकानदार से यार, कहाँ खरीदे? अरे यार भैया, एक हम किठौरे से लाए हैं। हाँ? अब का? अरे हमरे बजरिए से? ये किठौरे से लाए ही। हाँ। और किठौर में सगरा रोड पे। हाँ। मोनू गुप्ता है ये नहीं? मोनू गुप्ता? उनके किराना की दुकान यहाँ, चाउमीन वाउमीन के दुकान यहाँ है। हाँ, हाँ, है। वो नहीं, एका सब लाए हैं, बहुत दूर से कापी मंगाए। विदेश से मंगाए का है? हाँ। अबे तो पहली बार देखत ही हम। एका सब नहीं खिया के मिले बस सामान, बाकी कतो मिले ना किठौर में। हाँ। हाँ, एका अगर लेक होए, हाँ। कबो कौनो सामान की जरूरत पड़े, हाँ। चाउमीन, पानी पूरी, पिज्जा, बर्गर सब बना सकते। अच्छा, वो नहीं जौन किरानो खोले हाँ, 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 वो नहीं। और चाउमीन को एक भाई खोले यहाँ, एक जने इहो बेचत है। हाँ भैया, हम उन्हीं खिया से का लाए खरीद के हाँ। और कुल बेचत ही। नहीं, काम उनके खिया से हम थोक में उठाए ले। हाँ। अब गाँव गाँव घूम घूम बेचत ही। नहीं, काम तो नीके करता है यार भैया, लेकिन ई बतावा कि तोहार घर कहाँ, कौने गाँव? हमारे घर वही ठिया है, पूरब गाँव में, किठौरे के बगलिया है, पूरब गाँव। बाहर रहत है का भैया? बाहर पहले रहत रहे हैं। हाँ। और अब की आए हैं त्योहार पे। हाँ, हाँ। ढेर दिन बाद, 25 साल बाद हम लौटा ही। हाँ यार भैया, तोको पहली बार देखत ही हम यार। हाँ, तो हियाँ रहते नहीं रहे तो का जनबे। कौनो सेठ महाजन के गदेल हो गया। अरे, अब बनिया ही जान ले। बनिया? हाँ। अच्छा, अच्छा। यही बरे हम कहे, अब होली पे आए तो का बैठी? हाँ, हाँ। अपन घूम टहर के न हो खर्चे बर्चे हाँ, चले। खर्चे भरे के नहीं, ठीक, काम तो बहुत नीक करता है भैया, बहुत बढ़िया है। ठीक है फिर यार भैया, यह ई टोपिया दे दिया और टोपिया दे दिया और सामान दे दिया और भाई, ई दुइ चीज तो हम न ले पाउब, काहे होली के त्योहार है, घरे बरे भाई औरो सामान लेक है, गोदर का सामान, पूड़ी के, डालडा फालडा, चाउर, ई सब इहो लेक है। तो जौन हमरे पास पैसा है, वही हिसाब से तो लेबे तो है सामान। हाँ, ठीक है, फिर जौन जौन समझा ले, लेके निकाल दे भैया, निकाल के भर के झिल्ली में दे दी ना, अब तो लगाए ला भाई। एक सब झिल्ली में भर के दे दी, और एक सब का कहत हन। हाँ, पैसा जोड़ ले ना। भैया। हाँ, हाँ, दे दे, दे दे। अब गदेला है ना, खाए के व्यवस्था करे के पड़े, और इहो सब व्यवस्था करे के पड़े, गदेल है, साल भर के। एना सब न लेबे? नहीं यार भैया, वो नहीं, अपन खतरा वाली चीज ले या, कौनो नाती पोता सारे सपेरा निकल जइहैं, तो कौनो सारे डकैत निकल जइहैं, और कौनो दिन गुस्सान रहिहैं, हम इनको हुल देंगे। नहीं यार भैया। अरे वैसे खतरा नहीं, लेकिन अब ठीक। अरे नहीं यार भैया, हम एका न लेब तो है सपेरा वाली बीन, न लेब तो है गन मशीन। टोपी दे दिया और रंग दे दिया, बीन दे दिया और सामान दे दिया भाई, और दे दिया। जौन लगाए है यार भैया दुकानदार, नीक टोपी है, यही का देहा, यही का देहा, नहीं गदेलवा रिसिया जइहैं, दुकानदार बढ़िया लगाए रहा, हमका खरीद। जौन लगाई ओमा वो एक ठी हइये है, वही लगाई और ओमा कम नहीं है, एक ही में धइला सामान। चला ठीक है, जौन है वही दे, जौन है वही दे। यो टोपी है या का भैया? हाँ। अरे यार, तो यार, वहू से अच्छी तोहरे से बढ़िया लागत है यार हमका। अगर एमन वाली लेक होई ना, अब हमरे पास खतम हो गया है। हाँ, हाँ। और नहीं किठावर मोनू के चला जाए, मिल जाए, लाई ले। हाँ, हाँ भैया, ठीक है, मोनू का दुकान पर हम रोजे जाई थे, लाई ले। यार, ई भैया कौन चीज है यार, ई नहीं समझ में आवता। टोपी या, यह बाल वाली टोपी है तो। यार भैया। हाँ। लगा के देख सकी थे? हाँ, लगा के देख ले, बिल्कुल, काहे नहीं। कैसे लागे यार? ए, पकड़ लंबी ले, झिल्ली। पकड़ा तुम। पकड़ तो। लगा दी, लो। पकड़ तो यार, सही लगाओ यार भैया, देखी। ई एक सब लगा सकत ही, गदेला सयान बुढ़वा। चाहे जे लगाओ। तो रुको जरा, सबर करो। हाँ यार भैया यार, बड़ी नीक फोटो है यार, ये तो हमरे लाए यार। फोटो नहीं ना यार, टोपी है कि फोटो? मुँह ना ढाँक गया यार, काका तो है तू। हाँ यार। लौंडे पहले, बस। पहले भी कहा है का? बस कर, निकाला नहीं, खराब हो गई। ना निकाल ले भाई, का ना खरीद पाओ, बहुत महंगी है, बहुत महंगा है। काका यार, वो बंदूकिया ले ले तो सही रहा। बस। ले भाई। एकर पैसा जोड़ा यार, कितना हुआ तो देई तो का। एके होई गया 205। एके? काका। अच्छा। ओ काका। हाँ। ओका जिन लेते यार, यही बंदूकिया ले लेता काका। अबे लौंडे यार, तोका खाए के सामान लावे का है, ओका कहाँ लाओ, पैसा नहीं, काहे करे परेशान करे हमका। अरे खरीद दे गदेला यार। ले ले यार काका। तू यार कहाँ से ई गन मशीन कट्टा लेके आया है यार, गदेला रोआवता है, बउआल खड़ा करता है हमरे जीव पे, और चुप्पे निकाल ले, अब एक पैसा नहीं दे, चुप्पे निकाल ले, कहत है। अरे तो जिन ले यार, काका कहे तो यार गुंडई दिखावे लगे। नहीं निकाल ले यार, का करे का, ई गन मशीन कट्टा लेके आया है। अरे ई गन मशीन कट्टा प्लास्टिक के अटे, पिचकारी रंग खेले वाली की अटे, हुआँ मनई मारे वाली। अरे सारे मार नहीं है, केहू मनई के चला जाएंगे जेल और हम फंस जाब। अरे यार, अब तो पुरान मनई यार समझते नहीं आए का हम जौन बतावत है। अरे सारे कीड़ा हेरे लगी हैं, दिन भर काम न करी है, एक पैसा गया। तो निकल ले यार, पैसा वैसा ना दे, निकल ले। अरे आई तो जबरदस्ती यार, पैसा कुछ तो दे दे। नहीं, कुछ ना दे, कहत है तो है भलाई, यही में चुप्पे निकल ले बस, ना देब एक पैसा। भाग ले, कहत है, भाग ले जल्दी, भाग ले। यार, इतना जबरदस्ती अब उजरी के हमार सामान सब गिरा देत है। हम कहत ही तो है भलाई, यही में भाग ले, नहीं सब सामानो धइ लिए, साइकिलियो धइ लिए, सब जौन बचा है वो। जल्दी भाग ले, कहत ही। काका। हाँ। बंदूकिया ले ले, इनका जाए दा। बंदूकिया ले ले। अरे जिन, सुगा ना। ले ले यार काका, बंदूकियो ले ले। अरे यार भैया, कुछ तो दे दे यार, 10-20 दे दे। एक्कौ न देब कह दीन, चुप्पे चला जा, नहीं तो मार खाबे घाते में। काका। ई रंगना से मारब। काका, बंदूकिया ले ले यार। मारब, जान ले। ले ले बंदूकिया। हाँ, तो ही लौंडे जाए दे दुकानदार को, बेचे दे गाँव गाँव टहर के, तो कहे खाए वाली चीज न ले आई का, खाबे न का? अरे यार काका। हट जा, कहत है। काका, या ले ले। दोनों मिला, हट जा, हट जा। अब भाई ले ले तो खा, भाग। अब पहले की बुक, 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 भाग जा। गन मशीन कट्टा बेचे आए बाटू गदेला। अरे पैसा दे दे, कुछ है यार, दे दे। अरे कह दी, 1 रुपया दे दे। निकाल ले, निकाल ले पतली गली से। दे दे, 1-2 रुपया दे दे यार, पैसा कुछ तो दे दे, लागत बात है यार, तू हमका ढेर काम करे का है, चुप्पे दिमाग न चाटा, चुप्पे पतली गली से निकल ले, नहीं तो जान ला कि जौन ले आ, यो धई लेब, एको रुपया न देब, और चुप्पे जा, चला हियाँ से हट जा, हट जा कहत ही, चला जा कहत ही, चला जा, हाँ, चला जा। जौने गाँव में यार चला है कि बोहनी सोहनी के तो बातें जाए तो लैले हैं सामानवा, मरबो भैन। तब तोड़ ताड़ देन साइकिलियो हमार लगत है। क्या तही अब, जब ये त्योहार हमका रहा लिखा लगत है।